आज खुल जाएंगे, राम आएंगे। आज कितना बढ़िया धूप भय बा, लगते नाहीं कि ठंडी सीजन है। इतना चटक के घाम भगवान निकारे हैं कि का बताई, एकदम मन गदगद होई गए। आ इहे लगते जाइत है, कपड़ा जितना कुल गील गील बा, 3-4 दिन से नाई झुरान बा, कुल ला ला ई पेड़वन पे डाल दीत है, जौन एक सजा भरे में एकदम कुरकुराई के झुराई जाए बढ़िया से। आ जनते नाई भैया लोग, हमरे के छता पे के अरिया बगरिया इतना पेड़ बाटे कि धुपवे नाई आवाले, जू कचाई जाले, कपड़ा लत्ता झुरावे नाई कराले। ई मारा देखो खेतहारी में लाई फैलावे पराले। आ चली तो लाई के हाली से फैलाई दीत है, इससे पहले केहू और के नजर पड़ जाए अब पे। अरे वाह, कितना बढ़िया धूप आए बा। आ जाई लाई के कुल कपड़ा फैलाई दी, हमरे लड़कन के कपड़ा नाई झुरान बा, एकदम जू कचाई गया बा। चार चार स्वेटर हमार बाटे, कुल भीज भीज परा है, काल के दिन में झुराई भला। आ लाई हाली हाली फैलाई के पूरा छकाई लेते, आ नाई तो अब जे देखी ते लाला फैलाई दी। बहुत बहुत धन्यवाद भगवान, जगहिया बचाए रहे हो। अब ला अपन कुल कपड़ा फैलाई दी, ओकरे बाद आराम से बैठ के जाके मूंगफली खाई थे। सहयोग लाए रहे हमरे झिनकू बप्पा, हम्मे खत्ती। अरे मोरे मैया, अबहिन देख के गन पूरा पूरा खाली रहे, इतनी जल्दी के लाई फैलाई दीस? बताओ, एकर मतलब केहू के नजर रहा हम बहुत पहले अब पे। अब कौनो बात नाई, जवन मिला हुए संतोष करी थे। अइया ऊपरा तो फैलाई दिए बाटे, नीचवा हम फैलाई दी थे। वैसे ही कुछ स्वेटरवा देखे के हिसाब से तो बड़की झिझिक लागत, कुल मोटा मोटा झोरा है। दादा रे दादा, लाओ जहाँ जगह वहीं फैलाई थी, और एको कपड़ा यहाँ बात जतो करे ना, तो मोटकी हमें छोड़ी नाई, पटक पटक मारी। अब किए बिन बाती लड़ाई मोल लिए जाई। अब इन पटरी ठीक ठाक बा तो चलाई थे कुछ दिन, और जब कुछ होई तो देखा जाई। अब इन नाई कुछ कही थे। अब ऐसे भी लड़े लागी तो हम जीतू नहीं पाइब। ला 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 ला। अब कुल कपड़ा पसार दियन, हमार काम होई गए। अब चली थे घरे। बहुत पटरी बनाए रहा ले ई मोटका टोला पड़ोसिन में। आ ई दखिनैया से इनके कुछ ज्यादा पटरी बाटे। आज झगड़ा ना करवा दिन तो हमरो नाम नहीं। बहुत मोटकी जिज्जी, मोटकी जिज्जी के माला जपत फिरली ना, आज ऐसन मजा चखाई कि दोनों जनी याद रखिए, कहियो बोल चाल नहीं हो जिंदगिया में। पर वैसे पहले झगड़ो के इंतजाम तो करी। अब सही बा, अब झगड़ा करे लायक एकदम बढ़िया है। या मोटकी, मोटकी। अरे अम्मा, भाई का तू इतना तेज गट्टे फारा थे? पहले एक बात बताओ हमार माई, अगर जो तुम्हें भुइयां कपड़ा फैलावे के रहा, तो तू छत पे नहीं फैला पाए रही हो। ये जरूरी है घस गया सीन झलिया झुंगो में लाइक फैलावे के? का कहियो, ये हम पेड़ों पे लाइक फैलाए, इतना धूप राई खत्ती है लाइक फैलाए, यानी कोनो मेरे शौक नहीं लागा है। माई नहीं क्या, पहले अपने केस देख ले, एक कपड़ा तोहर ऊपरा बाटे, कुल नीचे में बा। ई का दादा, हम तो कुल ऊपरा फैलाए गए, कैसे कुल नीचे गिरी गए? और वैसे भी केहू औरो कपड़ा बाटे, के फैलाए गा है? अरे उहे फैलाए गा है, जेकर तू गुड़ गावत फिरा लियो, दखिनैया फैलाए गा है, और के फैलाए जाई? ऐसन काम तो दखिनैया ना कर सकत ही। अरे बड़के जिज्जी तू, अच्छा बा तू मिल गई, हम तो बतावे वाली रहन कि ये कपड़ा हम फैलाए ना, गुस्सा ना करी जिज्जी। अब का बताई, जैसे तोहरे घर खलतिया है वैसे हमरो है, हमरो छत धूप ना आवत बढ़िया से, ई मारा लाइक यहाँ फैलाए गए हैं। ऊ कुल तो ठीक है, पहले ई बताओ, ई बिना बैरी हमार कपड़ा कुल कैसे गिरी गए? गऊ किरिया हमार जिज्जी, ई हमार काम नाई हुए। हम तोहार ये कपड़ा नाई छुए न जिज्जी, बल्कि जहाँ जहाँ जगह रहा वहीं खाली आपन फैलाए न। तोहार ये कपड़ा नाई टारन है, और जौन बेचारा लइके ने घरा से छावे फैलाए दियन है। रहे दियो, रहे दियो, ई बताओ जब बयान नाई बा, केहू आए गए नाई तो कुल कपड़ा गिरा कैसे? हम नाई जानते अम्मा कैसे गिरा, लेकिन हम फैलाए गए ना, ये कपड़ा नाई गिरा रहा। देखी लियो दखिनहा, इतना मेहनत से कपड़ा धोए रहन, और लाके फैलाए रहन, कुल गिर गया है, हमें फिर से धोए पड़ी कि नहीं? और अगर जो सही से बताई दे तू करे हो तो। आई जिज्जी, गऊ किरिया हम नाई गिराए न हो। अब भला हम ऐसन कर, तुम्हें लागत बा, ऐसन उम्मीद बा तुम्हें हमसे? बड़ा मजा आवत, बड़ा सुकून मिला हमरे करे जाओ। के गिराइस के नहीं, हम्मे से नहीं मतलब बाटे। हमार कपड़ा गिरा है, बस हम इतना जानी थे। हमार देख के खूनवे खौलत बा। अरे जिज्जी, ध्यान से देखो, तोहरे कपड़ा खाली नहीं गिरा बा, दुई चार कपड़ा हमरो गिरा बा। ई जरूर के तीसरा करी से, ताकि हमरे दोनों जनी आपस में लड़ी। देख रे मोटकी, एकरे बात पे यकीन ना कर, ई जरूर जान के ऐसन गिराए हुई कि ताकि हमरे ऊपर शक ना आवे। अरे अम्मा, तू तो ऐसन कहा जैसे तू ही कुल करी हो, तुम्हें कुल पता है का कैसे भा है। हे, हे, हम ई कुल काम नहीं करी रहा, हमें झूठे ना फंसाओ जानी। अब फंसाए नहीं, हमें पक्का यकीन है बड़की जिज्जी। बड़की जिज्जी हो, कपड़ा के गिराई रहे, हमसे नाहीं, अपने बूढ़ा से पूछो। जब हम कपड़ा फैलाए जात रहेन तो ये नहीं आवत रही और ये नहीं करा धराई कुल हुए, हमरे दुनू जने के बीच में झगड़ा लगावे खत्ती। कहो अम्मा, ई तोहार करामात हुए? बाप रे बाप, उहे वाली बा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। हम कुछ नाहीं जानत, हम नाहीं कुछ करन वरन है, तोहरे दुनू जने जानो। सही अम्मा, तू अपने हरकत से बाज नाहीं अइबू, केहू के खुशी चैन तोसे देखी नाहीं जाले। ई तो कहा ये कुल कपड़वा नाहीं चीन्हत रही, आ हमरे दुनू जनी कपड़वा गिराई तो हमरे पता पायो, और नाहीं तो जब तो तोहरे खाली गिरा हो बड़की जिज्जी तो पक्का हमरे शक करतिउ, इनके ऊपर शक तोर कब्बो नाहीं जात। हम जाइत है, हमें खेतवा में बड़ा जरूरी काम बा।